कटवा? हाँ, कलौ हो गया। हो गया है ना पूरा बांस? हाँ, कलौ हो गया है, सब गड़ गया। हाँ, देखा, 20 बांस गाड़त गाड़त साला एकदम थक चुका है। एकदम फिट हो गया। बुलाई ले लाइट वाले के। हाँ, बुलाई ले। ए अंश, लाइट वाले भैया, हियाँ आवा। हाँ भैया, का बा? भैया, देख लो, बांस गड़ गया है। कितना गाड़ा था तू ई? हाँ। अरे भैया, अरे 2 मिनट यार, में सब गाड़ दिए। अबे तक गहदा। गहदाला लाई लेते यार, बेलना टूट गया यार, बेलना इनके समझ ना आवत चला बाटे। मजबूत गाड़े हैं भैया, ठीक है, कैसो गाड़े हैं। अरे, समझा। ई बसवा सब हमारा बीसों गड़ाई गया। हाँ, सब बांस गड़ाई गया, कौनो काम है? वो हमारा तार देखा, वो ढोवई का है, 20 बंडल तार, एक ढोवाई दे, ते कुल फैलवाई दे हमार। ठीक है? ठीक है। फटाफट लेके आवा। पानी उनी पियाई दे यार। पानी उनी, तार ढोवाई दे, ओकरे बाद तोरे खातिर सूखा रसगुल्ला धरे है। सूखा रसगुल्ला? सीढ़ा कुल बह के रस्तवा में यार। चला जाओ ना, मिले। अच्छा, मुँह मीठा हो जाए, मुँह मीठा हो जाए। अरे, वो मीठो बा, तही तीखो बा, मरचो दवाई दे, सूखा होई के बा ना। चला, तरवा दिखाई दे। आवा, आवा, रखा, बाबा। जो तार दिखाता है कुल बंडल ना, हाँ, चलो ना। ये सब तार उठा उठा के ले चला, उन सब रखत जा, उन सब फैलावे का है। हाँ। और एको तार हमार नुकसान ना हो जाए, ध्यान दे जाए। सब 20-20 हजार रुपया बंडल के तार हैं, ओरिजिनल कॉपर के, 20-20 एमएम के वायर हैं सब। बस, बस, ले ले सब। आराम से। ले ले। लेके चला, लेके चला आगे जल्दी। पाइपिया कहाँ ले जात है? तार के है, गैसे पाइप ले जात है। अरे, महाराज जी। हाँ? ए भाई, ए भाई, ए भाई, मनई है, तू सबे गाँव है हो? भांग वांग पी का है का तू सबे? अरे इंसान। ए, उठा, तू सब उठा, सब का भरवा खाए, तो सबे कहाँ हो? जहाँ सारे वहाँ खटिया टेंट देखत है, हमार तार देखत है, टूट गया पूरा यार। गिरा गया कैसे? ए, उठा, उठ, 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 हमारे को सवाल नहीं छुआ। उठा, कजनी कौन था मालिक है, निपोरी चंदे से, हूँ, तू सब निपोरी चंद है। उठा। भाई, यहाँ एको काम मत छुआ, चला। ना, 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 मत छुआ। हमार देखत है, 20 हजार बंडल के तार बहाई देत गए, अरे बाप रे बाप। पता बा, चूड़ी चोकर बेच खरीदे है ये कसब हम। और का? अरे, और ऐसे लाइट हाउस ना खोले, अंश लाइट हाउस। पैसा लाग बना। का फिर पैसा उधर तोरा काम ना निकला। चल, ए, चल, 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 निकल। कहाँ से कच्ची कौन में नहीं मालिक हमका दे दे। धन आदमी मालिक दे हैं, तो कसबे का अपन सामान दे ढकेला। भाग ये सारे, भाग दे, भाग। हाँ, भाग जा, तो सब काम में हमारे से नुकसान हो जाता है। कौन बनाई दे दे हैं एकदम पूरी चंदे से, हमारे नुकसान करे में लगा है। रख। अरे चड्ढवा, हाँ। अरे तोरे चक्कर में टेंटे वाले से बचते भाई, लाइटे वाले से हो गए, सारे तोकर साथे लिया के फंस गए हैं। अरे हम तोहरे साथे आए कि तोहार बेइज्जती होत है कि हमार बेइज्जती होत बाटे? का बात करी, तोर बेइज्जती होत? और क्या? हर जगह तो हमार तो होता है हमारा बेइज्जती। गिरत हम ही नहीं, लेकिन हम जाए ना। गिरत तू आ, हमहू गिरत है। फंसावत सारे तही नहीं हमका। फंसावत हम ही, तू फंसाता, हमारे तू गिरा के है। चल नहीं ठीक आवत रहे। चल ठीक है, हम तो दोनों मिला गलती न करब, अब कलौवत बियाह हाँ, अब इस गलती जिन करे। नहीं, बेइज्जती हो जाए हमार। बेइज्जती हर जगह करबे तो कहीं भी मनई ना ठीक है। सही कहा थे। तब? चल। चलो जल्दी। चल, हलवाई वाले लगे चले, हाँ, चलो, उन्हीं से बचा है, उनसे पूछ ली का करे के है। सेठ। हाँ भैया, कहाँ? काम होय बतावा। अरे बहुत काम है यार, सवेरे से दिखाता है। अरे हम आइ गए, हम बुला ले, चला हमारे किए काम करा यार, एक छोट मोट ऑर्डर ना ले, छुड़वा देवा का, सब कुछ जुटा रहा हुआ है, क्यों ये दिखाते ही ना यार। हाँ, चला आइ गए, अब बताओ कोनो काम अरे है। बहुत काम है, जा कुछ पानी सानी लिया पिया, दो बाल्टी पानी लिया, मने पानी पिए ताजा रहते। पानी लिया है? और का, कुछ खाए पिए के लेता है। वो अब बाल्टी खाली। हाँ, लाई ले बाल्टी। हाँ, जल्दी ना आया ना, रुक जा। बस सेठ तुरंत आवत है। हाँ। हाँ। चल, ढोआ पहले ना भर। ना, पहले हम भरब भाई। ना है बे, हम ना, पहले हम भरब, तोरे वजह से हर जगह बदनामी होता है। हमारे वजह से और का? ससुर का पहले भर। नहीं, पहले हम भरब, तोरे वजह से देखा ना। समझत ना यहाँ बे, कटवा से पहले हमार पानी भर। हर जगह जहाँ देखा वहीं बदनामी होत बा। हमार बदनामी होत बा, तोर बदनामी होत बा? हमार होत बाटे, तो है ना होत बा। हमार हो, तोर होता है। और का? एक काम कर, सुन हमार बात, तै हमार पानी भर, हम तोर पानी भरब। ठीक है, चलो। ना? ठीक है। ठीक है, पहले हमार तै भर। चलो, ठीक है। चल, भर के आए ससुर, तब चलावत हन हमका। बहुत होशियार है, दुनो महीन भर ले है। अरे, ओकर ललैया दिमाग है। दिमाग काटे। हर जगह होशियारी करत है। चलाओ जल्दी। ए, कटवा। हाँ, ललौ। का बे ललौआ? तो ना सारे बेशरम जहाँ मारे यहाँ नाके कटाई दी ना हमारा। जब से आया यहाँ टेंट के लगे गया हुआ बेइज्जती। चूतिया सारे यहाँ का। बतावा। अरे जहाँ देखे वहीं बेइज्जती करावत है। तू बेइज्जती करावत है, हम बेइज्जती करावत बेइज्जती तोहार सब ना, बेइज्जती हमार होत बिया सारे। यार, बहुत नकटा आदमी है यार तू। अरे यार, इतना गलती हो गया यार। मारा थे ना, हमारा लाइट नुकसान कर का भैया, मालिक, ऐसे मनई दे चाहिए तो का? खटिया लियान, खटिया तोड़ डाइन गिराए के। अरे यार, कहाँ खटिया टूट गया? अरे यार, वही हमारे सामने गिरा के तोड़ा, हमें तुमको उठावे वाले यही कहा था, कहाँ तोड़े हैं? इज्जत के गाल मार ली ना, बताओ का कहे ना, हमारे दुई मनई हैं। ए मालिक, जौन जौन मनई देहे है, हमार 25-25 हजार के दुई बंडल वायर फाड़ डाए हैं और एक की 35 हजार के लाइट फोड़ डाए हैं। यार, झूठ काहे बोलत है? तोहार 51 हजार रुपये का ऑर्डर में हमार 70 हजार नुकसान भवा। समझा ना? 51 और 70, 1,20,000 तोसे हम ले। सारे इतने बुरा बियाह कैली। तो ना, हमारे इतना बड़ा घाटा कर दिया, इसने बियाह कर दिया पूरा। मनई है इनका आदमी, कहाँ से बटोर के लिया है इनका चिल्लर छापन के तू? दोनों मिला झूठ बोलते हैं, टेंट वाले। 10,000 का मानुष का अनुभव है, 10,000 का। चला, तोका दिखाई दे। हलवाई के सुने के पड़े। ऐसे मनई लिया जाए, कहे, बहुत बढ़िया हमारे पास मनई है। झूठ बोलत है, कहाँ भैया सुना, हम हाथ जोड़त ही, सुन ला ध्यान से। तू सब जा घरे, जौन भी काम धंधा करे, नुकसान ओका हम भर लेबै। रही बात खाए वाली, तोरे खिए सवेरे के परोसा, संझा के परोसा, लेकिन हम तोरे घरे पहुँचा दे। हाँ, पर अब आया जिन। इनका बुलाया जिन, हाँ, बुलाऊबा तो खनवा नुकसान कर देंगे हम। तोरे सब चक्कर में देखा था, दोस्त क्या पर यार, तोरे चक्कर में हमार चली गई 70 हजार नुकसान हुई। जाने भैया मालिक, इनका सब बोला, इनका सब पहुँचवा दे, हम बुलाया जिन इनका सब। अरे, इनका सवेरे हम दोनों टाइम परोसा पहुँचा दे। हाँ, चला, चला, भगावा इनका सब, मालिक, भगावा। आदमी कहाँ से आए गए हैं? यार, ना चिल्लर चपका रहा था दोनों मिले। हाथ जोड़ते, रिक्वेस्ट करते, ठीक है भैया। चला। हाँ। चल बे, चल। आए गए हैं। इस दोस्त भगवान केहू न दे। ऐसे तोहार मनई होइए, निपुर जाए कुछ सिस्टम है तोहार। नुकसान कई देहन बस।